अरे ललकी दखिनहिया, एतना नीक लागत बा चूड़िया के दुकनिया, एकदम लाल, पियर, हरियर, कुली एकदम चमकत बा चूड़िया, एतना नीक लागत बा। अरे हमार बड़की जिज्जी, उधरिया न कही धरिया न, देखा केतना नीक नीक है कंगनवा लागत बा, एकदम जैसे लागत बा पे हीरा मोती जड़ल बा। बहुतै नीक लागत हो हमार बड़की जिज्जी, आज तक त हम ऐसन कंगना उंगना देखली ही ना रहनी, ऐसन चूड़ी उड़ी। कहिए से कहत रहनी हो हमार बड़की जिज्जी, चला वही दुकनिया पे, दखिना चला दुकनिया पे, तहार लोगन त खाली बस ठेला वाले से सवाद पौले रहलू, खरीद ले वहीं से। सरल पाकल लइके जइहें, उहे देख के हमार बड़की जिज्जी वहीं पे गिरी मरी जइहें कि केतनी बढ़िया चूड़ी आइल बा, हम लेब चूड़ी। आ तुहू दखिनहो कम ना हाउ, तुहू है चूड़ी देख के सोचबू केतना चोरा चोरा घर में लइ जाए के भारी लेई। अरे हमार बड़की जिज्जी, धरियन का ताकत हो, तुहू है बुढ़िया ठेलिया वाली खाली चूड़ी देखबू बस, और है नग वग वाला तुहू लौकबे ना करत। तहू जवन है दखिनहिया हाई, देख चूड़वा केतना मस्त मस्त रखल बा, हम तो चूड़वा लेबे अब की पहिने खातिर बियाहे में। बस हो हमार बड़की जिज्जी, तू चूड़वे पहिनबू, तू चाहे जवन चूड़ी पहिने तवन हम तुहे पहिनाइबो हमार बड़की जिज्जी। आखिर हमरे बिटिया के बियाह बा, हमरे बिटिया के बियाहे में तू ही तो चौके बैठबू, तोहरे हाथे में भरल भरल कलाई चूड़ी ना रही तो कैसे निक लागी? हमार बड़की जिज्जी चूड़ा पहिन के का करिहे? जनती है ललकी, हमरे बड़की जिज्जी के सानी पानी गोबर पानी करे के परल, बड़की जिज्जी के दू ठी चौआ, तीन चार ठी छेड़ी है, इन्ने 20-25 ठी मुर्गी बाटिन, चूड़ा पहिन के छेड़ी बकरी मुर्गी चरइहे, शोभा ना देई। वही पहिनाए दे कौनो सादी चूड़ी, वैसे कंगना वंगना लगवाए के आगे पीछे। देखो दखिनहिया भतार काटी, जवन बोल हली तवन तो बोल लेहली, अगर अब मैं बोलबी ना तो बिदिया उदिया पकड़ के न नोच लेहनो कहली काओ। भतार काटी अपने बिदिया झुमका हार पहिन के जाली, एक पौआ लिपस्टिक लगाए के छेड़ी चरावत अपना ना हम चूड़ा पहिले तो तोर करेजा फाटे लगल, हुलसे लागल। तोरे पैसा के ना पहिनत बाटी, हम ललकी पहिनावत है, ललकी बिटिया के बियाहे के दिन बाय, खुशी के नाते पहिनावत बा, हम तो तोर करेजा फाटी गयल। हे हमार बड़की जिज्जी, उ कुली आदत तोहार ये दूसरे के देख के छपटियाए छिहाए के। जब हम चूड़ी पहिन के जाब तब कहबी, हे दखिनहिया कहाँ से पहिन के आइली, बड़ा निक लागत बाय। अपने जब खरीदे पड़ी तो सरल पाकल खरीद लेबू, जौन 2-4 रुपया दर्जन वाली चूड़ी रहाई ले, या तो चूड़ा पहिनबू। का हमार बड़की जिज्जी, दखिनो जहाँ जालू तहाँ तहाँ लोगन अत्ती मचाए देलू। जल्दी जल्दी लोगन बिछिला बहरवा, हिसाब देवे के बा, सीसीटीवी कैमरा लगल बा, ओही में देखत निहारत होइए तहाँ लोगन के लड़ाई झगड़ा ओन्हनी। तहाँ दुनो जने लोहिया भाटिन फेल है झगड़ा करई में, इतना तहाँ लोगन का मुँह चुर्राला झगड़ा करे खातिर, थोड़ी देर शांत ना रह सकता। बताओ ललकी, हम चूड़ा लेवे कहते त एकर का होत बाय, एकर का जात बाय? जब तोरे बिटिया के बियाहे के दिन परी ना त हम तोरे बिटिया के बियाह में चौके बैठबे ना करबे। हे हमार बड़की जिज्जी, धमकी मत दिया, ना चौके बैठबू मत बैठिया। हम अपने नैहरे से अपने भौजाई के बुला लेब, जब हमरे भौजाई समय ना रही त अपना बैठी जाबे, बिटिया हमार है त चौके दूसर के बैठी। तोहर लोग लगत हम ना शांत होबू, अब हम जाती घरे, तोहर लोगन खरीद लेही। नाही ललकी, चल हम चूड़वा ले, हम चलत बाटी, हम चूड़ा खरीदी के चलबा, हम ऐसे थोड़ी ना जाबे। तहु जवन ही ललकी झूठे गुस्सा हो जाली, चल हमहू के चूड़िया खरीदू, हमहू के निक लागत बाय। फ्री के पैसा के दीदी बहिनी लोगन मिलत खरीदे के तो छोड़े काहे, हमरे कहाँ इतनी औकात है कि चूड़ा उड़ा खरीद लेई। औरो हमरे तीन चार साड़ी है, वहू पर का सेट खरीदवाई लेत बाटी, तो कुल पैसवा ललकी देई। अपने बिटियाओ खातिर ले ले दू चार दर्जन, अपने पतोहियो खातिर। हे हो हमार बड़की जिज्जी, हइया लाल बहुत निक लागत बा, एकदम से झुल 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 चमकी। हाँ ललकी, इहो लइ ले और तनकी हमें सादी चूड़ी लइ दे 4-5 दर्जन। काहे से करमटवा कह के जब हम चूड़वा निकारब तो हमरे पास सादी चूड़ी ना तो पहिनब का बदवा में। हाँ मोटकी भैंसिया आपन जुगाड़ लगाए बा, चौका पे छक्का मारत जाती बाय। मार मोटकी भैंसिया मार, अब्बे हमर वो नंबर आवत बाय। आही मैया, ई पेटवा काहे गड़बड़ात बा? लगत बा कौनो दिक्कत होइ गइल है का पेटवा में? अरे मैया हो मैया, आज पहली बार इतना बढ़िया दुकानी पे आवे के मौका मिलल, लगत भागे के पड़ी है दुकनिया पर से। आ तनकी हलुकायल पेटवा। अरे दैया रे दैया, ये बहिन वही मड़ोरत बा पेटवा हमार। हे ललकी दखिनहिया, चला कुलिन घरे, अब रहा दा, चूड़ी खरीदे बादे में आइके खरीदल जाई, चला ऐसे कुलिन। यह ललकी मोटकी भैंसिया कम्मा हुर के कत्तो ना जाती। यह ढेर कुले हुरी लेई पाँच थरिया त जाई कत्तो घुसुकी के। आ जब कत्तो चलू जाई गईले के बाद उ नरक मचावे ले, एकदम बेइज्जती कई के रख देले। ना कुछ लेवे देई ना देवे देई, कहीं पेटवे हमार मड़ोरत है, पेटवे खराब होई जाले त भागई ले। ई का हो हमार बड़की जिज्जी, तुहू एकदम से का तुहे बताई, एकदम से धोई गइली हउ तू। अरे एक दिन कत्तो खाए के ना जातू तो मरी ना जातू, एतनी मोटी भैंस हो, तनकी दुबराबे करतू, तनकी चलने फिरने में तुम्हें आराम मिलत है। हे कुलिन चला, जौन बोले के रही तौन बोल ली है, पहिले हमार पेटवा हल्लुक होवे द्या कुलिन। हमरे बगैर खरीदले ना जा, तू यही चाहे मरा चाहे जिया। अरे रहा दे दखिनहो, चला नहीं तब मोटकी भैंस यही नरक मचाई दे एकदम से। का बताई दम, जिंदगी हमने के तबाह कई देली बाय। बैठावत जात बाटी ललकी अपने बिटिया के बियाहे में चौके, वही चौकवा बैठी थी, यह नरकवा मचाई। हमार बात ही मान, ललकी के चौके मत बैठा मोटकी भैंसिया के। आज मिठाई उठाई खाई लेती और एकर इहे हाल दुर्दशा रही। चलत है किनारे कुलिन, चला रे जल्दी करा कुलिन। अरे मैया रे मैया, उ पेटवा हमार मड़ोरत बारी, दादा रे दादा, चला कुलिन अब जल्दी से। चल मोटकी भैंसिया, तोके अब चूड़ा न बचूड़ी लेत बाटी। आज के दिन मल्ला मोटकी भैंसिया बर्बाद होइ गयल, अब एके न लियाई के चलल जाई कत्तो बाजार हटिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।